हे, हे, रुक, ई का करत है? चल, नाहीं बा सड़किया बाढ़ आ जाए। पहले हमका चाट दे रे। पहले हमका चाट दे रे। पहले हम चाटब। लीची मालवा ज्यादा लगा, हमका चाट दे। नहीं, पहले हम चाट लेते तब तू चाटू। मतलब कि ये सड़ुआइन, तोहका सबके खियावे पियावे खातिर हमरे घर में कुछ रहि ना गया बाटे। तोहरे दुनू जने के चक्कर में ना हमार घर दुआर गहना गुरिया सब बिचाई गया। अब हमहिन दू जने बचा बाटी, का तू हमहू सब बिचाई जाई? नहीं, नहीं जीजा, तू सब जिन बिचा, अगर तू सब बिचाए जाबा, हम सब दोबारा कहाँ आउब? हे सुनता हू? हाँ, का भा? कनिया ले आवता। अच्छा, लेके आवत ही। लेके आवा जल्दी। कहो, तू ई बतावा, कल जब कमवा कन्निये ना ले गया है, जोड़इये कैसे करे रहा? अरे, कल जोड़इये ना होत रही है, कल प्लास्टर होत रही, त हम अपने चप्पलो लाए प्लास्टरो कइ दे रहे। बहुत दिमाग लगावत है। अच्छा, कामे जात है ना? नाही, नाही, जात ही नौटंकी देखे। चलबू? का को है? कुछ ना, कुछ ना, बतावा, का कहत रहू? जात हा कामे ना, आवत के हमरे बदे 5 रुपये का अनारसा लेहे आया, बहुत खाए के मन कहत है। अरे बाप रे, आज के हमरे मेहररू का अनारसा खाए के मन कहत है। कहो, का सोचत हा, लई नउबा का? अरे काहे ना लई अब हमार रुमाल रानी, जा तू अपन काम करा, हमहू जाई कामे। अच्छा ठीक है, ला जा। ढेर दिन होइ गया है हमका हमरे नैहरे फोन लगाए, कच्चे फोन लगाए हाल चाल लइ लेई। आ हमार दुइ ठी बहिन हैं, हमरे खियाँ जल्दी अउती नाई। जब से हमार शादी भा है ना, तब से एक्कै दाईं आई हैं, ओस तो ओधन अइहैं ना। चलत ही फोन लगाए, कौनो कामे के बहाना बोलाउब ओधन के। का रे, कच्चे केलवा खाता है, रचे पाकइ दिन होते। का कहू, एका पाकइ देइत ना त हम खुदे पाक जाइत। अच्छा, रच के हमहू दइ दे। तू लेबू? हाँ, दइ दे। ला। अरे, दीदी के फोन आइ गे रे। उठा, उठा, उठा। हेलो, हाँ दीदी। और बिट्टी भले यहाँ, घरे वाले कैसे यहाँ? सब भले हैं दीदी। अच्छा, छोटकी बिट्टी कैसे है बिट्टी? ठीक बा दीदी, यह कच्चा केला खात पड़ी बाटे। दीदी। सुनू दीदी। हाँ, हाँ, सुनत ही। किस कच्चे केला खात है? खाना नाहीं बनाए रहू का आज? गई रहे बेरन लगावे दीदी, तबे नाहीं बनाए हैं। अच्छा, पूरा लग गया बेरन में? हाँ, हाँ दीदी, लग गया बेरन। तब तो खाली होई गयो बाबू। हम तो कहत ही दुनो जने बिहान चली आवा हमरे किहाँ घूमे टहरे, वैसे हमार रथ के काम है, कामो होई जाए। हाँ, हाँ दीदी, आ जा भाई। ठीक है बिट्टी, रखत ही फिर। हाँ, ठीक है दीदी। हे हवा दीदी, हम तो कहत ही ना, बिहान नाई, अबहिने चली। अरे बक, अबहिन दीदी का सोचे, कहत देर नाई भा, इन्हन दोनों आनी तूफान के नाई फाट परी। दीदी के हम संभाल लेबई, वैसे नहीं अपने घरे कुछ खाए पिए वाला नाई, अपने सब खाए खाए चुके दे यही, रतिये में कुछ ना खाबे ना, सबेरे तक झुराई के मर जाबे। हाँ, तै सही कहत है। आओ चल जा, तहूँ तैयार हो जा, महूँ तैयार हो जा, चली। हाँ, चल। चल। देखी अपने बैगिया लिपस्टिकिया रखे ही कि नाई। रखे त बाटी। इतनी देर से तैयार होत बा, का करत बा? ढबवा, हे ढबवा। हाँ दीदी। आओ चल जल्दी चली। अच्छे से तैयार हो जाई, जीजा हियाँ चलता ही ना। आओ चल जल्दी चली। हाँ, आवत ही। अब चलत ही जीजा हियाँ। आओ चल जुड़े जुड़े चली चली, नहीं घाम हो जाए, अपने से करिया हो जाए। हाँ, जीजा कहीं माँ सड़ुअन कलूटी है। हाँ, हाँ, चल। हाँ, चला। हे ढबवा हे, हाव देख केतना पियर पियर बड़ा बड़ा आम बा। हाँ दीदी, कितना बड़ा बड़ा आम है। अगर पैसे ले होइत ना, 8-10 किलो आम लेके बकायदे बैठ के खाए के मुंह पोंछ के तब चले जीजा किया। लेकिन का करी, चला जीजा किया, वही खाए होए बढ़िया बढ़िया। चला, चला। हे दीदी हे, अमवा तमवा जलेबियो देख कितना मीठ है। जाए दे, का करबू देख के, जब पैसे नहीं आए तब। हे दीदी, ओका छोड़, हमरे ओरिया देख, हमरे ओरिया। हे, हे, रुक, ई का करत है? चल माई बा, सड़किया बाढ़ आ जाए। हाँ दीदी, तू सही कहत है, जेकरे तैरे ना आवत रहे, नहीं हम डूब के मर जाए, हमहिन पाप लागे। हाँ, हाँ, चल। चल। पड़ा के दीदी। का रे, तोहनी का अबे तक छुटी नहीं? का करी दीदी, दत्त की छूट गई, लेकिन बहुत भूख लाग रही। हाँ, तो ये चौरे खाए के रहन ही। हे दीदी, जा पानी नहीं ले आवा। चल, तब बैठ, तो हम दोनों मिली, हम पानी लेके आवत हैं। हाँ, आवा। दीदी, आओ जल्दी। आवत ही। ला, पिए जा। अरे, हमहू देबे रे। हाँ, हाँ, ला। अरे ढबवा, इहे रच के तने और दई दे। और लेबू? ला। हे दीदी, जीजा कहाँ गए? तोहरे जीजा कामे गए हैं बिट्टी। कामे? हाँ। हे दीदी, जीजा काम वाम चलत है, यहीं 2-3 हफ्ता रहे होए, खाए पी के ऐश करे होए। का तो धन अपने घुसघुसात है रे? कुछ नहीं दीदी, कहत रहे ना, तू अकेले रहत हो, इतना कुल काम तोरे ऊपर रहत हा, अब हम सब आ गए ही ना, कुल काम मिलके कर लेबे। हाँ, यही बे तोहका दू जने बोलौबे भए हे। अब आई है, हमारे काम में हाथ बटाऊ दोनों जने। हाँ, अब एक रच के आराम मिली, पानी उनी पी ले है तब। चले है 12 बजे जुड़वनिये में, लेकिन बहुत घाम लागत रहा। दीदी, घर में अनरसा उनरसा रखे हो का? बड़ी महकत है। नहीं, नहीं बिट्टी, अनरसा तो नाहीं रखे ही। हाँ? हाँ, हम अपने उनसे सुबेरवा कहत रहे हैं, संझा के आवे लगे 5 रुपये का अनरसा लेहे आया, लेकिन जब वो आई ना यहाँ, तब इधने कहाँ से महकत है? हमें तो लागत है इधन आवत रही, रास्ता में कहूँ अनरसा देखे रहिन ही, आ ललचियाए गे रहिन ही, तबे ओकर महक अबे इधने के महकत है हियाँ। अच्छा, छोड़ा जाए द्या। सुनो जा बिट्टी हरन, अब तू दोनों जने 10-5 मिनट आराम कइ ले, फिर ओकर बाद चला कुछ बनवा अपने से खावा पिए जाए। हाँ, हाँ, ठीक है दीदी। हाँ। ए दीदी, यो जीजा आ गए। नमस्ते जीजा, नमस्ते। नमस्ते। जीजा गोड़ छुई, गोड़ लागत ही। खुश रहा, खुश रहा। ये हवा दीदी, लागत है जौन महकत रहे झिल्लिये में बा का? हाँ ढाबा बिट्टी, हमहू के लागत बा। पूछ, पूछ जीजा से। अच्छा जीजा, तो झिल्लिये में का लाई है? अनारसा है। हमें सब खातिर लाई है का जीजा? जीजा, तो कितना हमका सब मया था। हाँ, हाँ। ये सब कब आई है? 10 मिनट में आए। सढ़ुआइन, थोड़ थाड़ हमरे मेहररुओ के दइ दे, लखत है कब्बे से। जीजा, ई तो खतम होइ गया। हाँ, खतम होइ गया? हाँ, कितने के लाए रहा? हाँ? 5 रुपये के लइके आए रहे। 5 रुपये के लाए रहे, तब हमार पेट में नाहीं भरी। अच्छा, अच्छा, तोहार पेट नाहीं भरा? नहीं। और लइके आई का? हाँ, हाँ। हमरे सढ़ुआइनिया के पेटवा ही नाहीं भरा। अगर हमका पता होत तौ लइके आइत। ई हमार एक पगली है, ई बतउबे नाहीं के से सब आई हिन। का करी, अभी ऐसे रोकब तो रुकबो न करही। हाँ, ऐसे करी, चलता ही कहि देब, भियान चला तोका सबके घुमावे टहरावे लिया जाबे अपने मेहरारू के साथे, तब के जान रुकाए, तब वही बहाने खियाओ पियाई देब। हाँ। कऊ सोचत हा जीजा, कब लइके अउबा? कहबा 2-4 घंटा रुक जाबे। 2-4 घंटा? हम तो सोचत ही भियान रुकत जा, अपने मेहरारू के साथे चलब तोका सबके घुमाउब, वहीं जवन कहबू तवन खरीदब। हाँ, सही में? हाँ। ठीक है जीजा। एक काम करत जा, जा तबले आराम करा, हम जाई बाजारे से कुछ माल मटेरियल ले आई बनोई खातिर। हाँ, ठीक है। ठीक है। नहीं, नहीं, आराम जिन करत जा, जा। अब चला काम करत जा दोनों जने। हाँ, ठीक है, चला। हाँ, चला। आहा, हवा दीदी, हाँ? आज तो ढेर कुल खाए के मजा आएगी ना जीजा खिए। हाँ ढाबा बिट्टी, आज तो बहुत मजा आएगी जीजा खिए खाए के। चला सोई जा, सवेरे उठ के फिर खाए होए ना, इनकरे इतनी मस्त मस्त आइटम मिलता है। हाँ, सोई जा बिट्टी। का रे, त ई बताओ, जब हमार सढ़ुआइन आवत रहिन है, त काहे हमका बताए नाहीं? नाहीं त हम और खाए वाला सामान लेके आइत कुछ। अरे, तोहका बतावे के मौकवो ही नाहीं मिला हमें। ओधन के हम भियान बुलाए रहे, आजे ही फाट पड़िन, त हम का करी? अच्छा, अच्छा। लेकिन सुनो एक बात ध्यान से, ओधन से ना रच के बच के रहा, काहे से कि ना ओधन बहुत हौहार ही यहाँ। हौहार? अब एकरे आगे एक शब्द जिन बोलू, पिछली दाई आए रहन, 2 घंटा उन्हन रही रहिन, और तू भगाई दे रहू हा। अबकी दाई हम ना चाहत ही कि उन्हन भाग जाए, जतना खइहीं उन्हन क ओतना खियाउब, खियावे पियावे में रच्चो कमी न करबई। अरे बिचाई जाबा। बिचाई जा, भले बिचाई जाब, हमार घर दुआर बिचाई जाए, चाहे हमार किडनी गुर्दा बिचाई जाए, तबो उन्हन खियाउब पियाउब हम। हाँ, काहे से कि तोरे 8-10 किडनी है, एक बिचाई जाए त का होए ने? अच्छा शांत रहा, अब चुप मार के लड़ा। बकैती ज्यादा आवत है इनकरे। हे हमार गोटी आइगा, हम तो जीत गए। हाँ, सब चीजिए में आगे बाटू, एहमे काहे ना आगे रहबू? हाँ। हे बिट्टी, जा दुनो जने हाथ धोइ के आओ जल्दी से, पास्ता बनाई चलते ही निकारे खाई लेत जा, और तुहू जा धोइ आओ हो। ठीक है। जा, जा जल्दी से। पास्ता? हम तो हाथ धोवे ना जाब। हे हमार होइए। तू का सोचता हूँ, हम चली जाई हाथ धोए, तू अकेले खाऊ, हमहू न जाब, हे हमरा होई गया। दीदी जल्दी आओ। हाँ, हाँ, लई आवत ही। ला, खा जा। दीदी, और ना ये है, जाओ ले आओ। हाँ, हाँ दीदी, जल्दी से लाओ। हाँ, हाँ, बाटई। जब बाटे त का लखत है, जा लेके आओ। अच्छा, ले आवत ही। खोरिया इधर कर। लाओ, हम सब निकाल लेते हैं। पहले हमका चाट दे रे। पहले हमका चाट दे रे। पहले हम चाटब। मिर्ची मलवा ज्यादा लगा, हमका चाट दे। नहीं, पहले हम चाट लेते तब तू चाटू। अरे बिट्टी, करहिए रहा चाटे के, हम संझोग मंगाई फिर बनाइ देब, खाइ लेत जाऊ। अच्छा, फिर मंगाबो? हाँ। ला। दे। जा, जा हाथ धोइ आओ तुसे। चला दीदी, हाथ धोइ ले। देख्या, हम कहत रहे ना, उदन हउहार यहाँ, अब तू का चुप्पा? हम तो कहत है, ई जौन छितरान आए ना, कुल बिन बिन खाइ लिया। चुप, उन्हन खाइन ने, उन्हन के देख हमरो पेट भर गया। अब ले जी कराही माज। आए कराही का माजे जरूरत है, उधन चार चार खुदे साफ करे यहाँ। तै ज्यादा पकड़ पकड़ बोलते हैं, ले जाते कि नहीं? अच्छा, ले जाते ही। हम जाते ही बाजारे। जा। जाते ही कुछ लेके आए बनाई खातिर। ठीक है। का रे, अब का कई जाए? रसनो उसनो चुक ग बाटे, अब का खाई जाए? अब का करबा, हमसे का पूछत है? बताए रहे ना तोका उधन हउहारी है, जाते उन्हीं खिए मांग लो तो जेकरे खिए से वदी रसनो मांग के ले आए रहे। बक, अबे परसों ही गए, ओकरे खिए से मांग के लेके आए है, अब हे दे न तब। अरे जा एक दाईं मांगा, कई जान देबे करे। रह जा, जात ही। हाँ जा। जात ही लेके का। जल्दी आया। ठीक है। फुटबॉले भैया, हे फुटबॉले भैया। के है हो? अरे पहिले बहरवा आवत, बतावत ही। हाँ, रुका रहा यार, आवत ही। आवा जल्दी। कहो तू? हाँ, रच के राशन दे देते हैं। राशन? अब तू यार हमारे ये परवे राशन ले गया, फिर चला यार राशन आना ही। अच्छा तू ये बतावा, तू राशन बेचत ना यहाँ? अरे नाही यार भैया, हम राशन बेचबई? हमरे खिए राशन के कमी है, दे दे राशनवा। नहीं, नहीं, जब तक मैं परंग वाला राशन देबा ना, तब तक कुछ देबो ना, ठीक है? अरे यार भाई, दे देते हैं, तोहार हम 2-4 दिन के बाद ना कुल मिला के इकट्ठे दे देबई। जब बोल दे, बोल दे, ठीक है? जब तक मैं परंग वाला राशन पहुँचौबा ना, कुछ देबो ना, ठीक है? भाग से। जात है भैया। चोर कर सारे नहीं के। अबे परव राशन ले गया, ओका पहुँचौबो ही नहीं आई के है ना, आ यहाँ राशन ले, हरामखोर सारे। गहेन पता नहीं पाएन कि नाहीं पाएन। आइए हो, का भा देहेस नाहीं क्या? हाँ, देहेस नाहीं, ससुरवा डांट के भगाई देहेस। तब का करबा? अब का करी, तहिन कुछ बताओ। अब हम का बताई, घरे जौन रहन बेचिन देहा, हमार गहना गुरिया तक बेच देहे यहाँ। हाँ, तै सही कहत है, लेकिन का कही जाए, कुछ सोच। ठीक है, सोचत ही। हे, एक चीज है बेचे के। काऊ? साइकिल, लेकिन ओका बेचे जिन। अगर ओका बेच देबा, तू केतना दिन पैदल अउबा जाबा? सुन, हम पैदल चलउ जाब, चलउ आउब। अगर इज्जत चली जात ना, दुबारा ना आए। उन्हन आई हिन, उन्हन खियावे पियावे खातिर कुछ बा नाई, यही खातिर साइकिल बेचे के पड़े। हे देखा, ओधन हौहार यहाँ, ओधन जितने खियउबा उतने कम रहे। यही भी कहत ही साइकिल उकिल बेचा जिन। अरे नाही, साइकिलिया बेचे के पड़बे करे, घर क कैसे खर्चो चले, यही एक रास्ता ही बचा है। ठीक है, जा अपने मन करा, जौन करे होए। अब का कही जाए, मन करबे करबे। ए ओधने खियावे पियावे के चक्कर में ना अपने आप के कंगाल कई लेत हैं। हे भगवान, ऐसन सढ़ुआइन केहू जिन देहा। हे भैया, हे, साइकिल लेबा? नाहीं भाई, हमें साइकिल उइकिल ना चाही। ए पापा, हमार गोड़ पिराई बा, हमको साइकिल खरीदे। साइकिल? नाहीं बेटवा, पैदल ही चला, चला। ना तो हमका घोड़इयाँ ले चला बस। घोड़इयाँ? अच्छा कहो भैया, कितने के साइकिल ये देता है? ज्यादा ना है भैया, 1000 रुपये दे, लइ जा। 1000 रुपये? अरे भाई, ई टुटाई फुटाई साइकिल तू 1000 रुपये लेबा? ये देखा भाई, 100 रुपये ले खोज बतावा, नाहीं तो हम सब अपने रास्ते चली। 100 रुपये? हाँ भाई। अरे नाहीं यार भाई, 500 रुपये दे तब लइ जा। 500? हाँ। नाहीं भाई, बहुत ज्यादा ज्यादा करब, 200 रुपये दे पाब, वो से ज्यादा नाहीं। 200? हाँ। चला ठीक है भैया, तू 200 रुपये दा हमका। हाँ, ला। दा, बहुत जरूरी काम है। ला। भैया, तार घरा कहाँ है? भैया, सतुआइयापुर। अच्छा, है सतुआइयापुर? हाँ। हमहू सब वहीं ओरी जात रहे, तब तो पड़ोसी आहो। हाँ भैया। हाँ, बेटवा, लै चला, साइकिल लै चला। हम तो चलाई नाहीं पाई। कुछ सामान ले ले, खाए पिए खातिर। चला, सीख ले है, तब चला, चलाया, चला। अब खुश है ना? हाँ। हाँ। हे हाँ बा दीदी, दीदी कहे यही नेका कुल ओसारा बहार डावा, ला बहारा। हम बहारी? हम ना बहारब, तै बहार। नाही, तुहिन बहारा। हम ना बहारब, खाए में तेज बाटू, काम करे में नाहीं, हम ना बहारब, बहारा तू। तू बहारबू बस। हम ना बहारब। जीजा, आ गया? हथवा में का ले आ? अरे समोसा जलेबी है। समोसा? अरे सढ़ुआइन, रुक जा। काहे जीजा, जय बोलो बता। अरे नाही, टाठी ओठी ले ले। अच्छा। हे दीदी, दो ठे टाठी लेके आओ। दीदी, तू कुल जलेबी खा ले है का? हाँ, हाँ, तहू है का रे, हम तो तोके भुलाइन गए रहे। हे बिट्टी, अब रहाई द, खतम होइ गया है। लावा टठिया हम धोइ देई, तू से जा हाथ धोइ आवा। अच्छा, ला धोइ दा। चला हाथ धोइ ली। हाँ, चल। एधन हाहिन के का होए? कहो, जौन साइकिलिया बेचे गए रहा, कितना पैसो मिला है? अरे, उ जौन पैसो मिला है ना, जलेबी समोसा भरे के भा है। अब हम तू का खाबै? उन्हन खाइन ना, उन्हन के पेट भरा है, तो हमरो पेट भरा है। हाँ, तो तोहार भर गया ना, हम का खाई? हाँ, तो फिर सोचा का कही जाए? का सोची? ये घर बचा है, यो बेच दो। हाँ, हाँ रे, तै सही कहत है। का घरो बेचवासा है का? नाही, नाही, बेचब ना, सिर्फ गिरवी रखब। गिरवी रखबा? हाँ। ठीक है, जा गिरवी रख के पैसे से ले, कुछ लेके आवा, हमरा भूख लागा है जल्दी से। हे सुन, आज कैसू कैसू बर्दाश्त कर, उन्हन खाए पिए हिन, उन्हन के पेट भरई है, बिहान सुबेरे जाबई। चला ठीक है, जौन तोका ठीक लगे, हम जाते बर्तन धोबे। हाँ, जा। सेठ नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते। और मखमल भैया, बतावा कैसे चला? सेठ, हमका कुछ पैसा चाहिए हो। पैसा? उहो कुछ? तोका बहुत पैसा मिल जाए, लेकिन ओकरे बदले में कुछ लागे। कुछ लागे? मतलब? मतलब यही खेत खलिहान, गहना गुरिया, सोना चांदी लागे, का देबा? हाँ, दे देब सेठ, लेकिन का करी, हमरे पास बढ़बे नाहीं किहेस। लेकिन हाँ, एक चीज बा। काऊ? घर। घर? चले, चले, सब चले, दौड़े। दौड़े? हाँ, हाँ। चला ठीक है, तब 4 और हजार रुपया हमका दइ दे, हमार घर गिरवी रख ले। 4000 रुपये न दे पाउब भाई साहब, काहे से तोहार घर देखे ही, 4000 रुपये लायक नाहीं है। 2000 लेके होए बताओ, अब्बे देई, नाहीं तू जा हियाँ से। नाही सेठ, बहुत कम देते हैं। हाँ, एक बात है, एक हाथ तू ज्यादा कइ दे, एक हाथ हम कम कइ देत ही। एक हाथ? एकर मतलब का है? मतलब कि 3000 रुपया हमका दइ दे और हमार घरा गिरवी रख ला। चला ठीक है, न हमार बात न तहार बात। हाँ। चला ठीक है, ला पेन, साइन करा। साइन? हाँ। केथा खातिर हो? का लिखा बे एमे? देखा, एमे लिखा यही है, अगर 5 दिन के अंदर पैसा वापस नहीं करता है, तहार घर हमार घर हो जाए। 5 दिन के अंदर? हाँ। अरे सेठ, 5 दिन तो बहुत होता हो, हम चारे दिन के अंदर ना लइ आए, भोरे भोरे गोरे गोरे नोट तोहरे हाथे में दइ देबे। चला ठीक है, जब तू हिम्मत बान्हा त हाँ, चारे दिन में लौटावे के, तो दिल खोल के लइ जा, लेकिन साइनिया केहे जा। ठीक है। साइन करा जल्दी से। ला भाई, 3000 रुपया। ठीक है, नमस्ते सेठ, चलत ही। नमस्ते, नमस्ते। हे ढाबा बिट्टी, अबे जीजा आएन नाई, का जनी कुछ खाए पिए के लावत हन कि नहीं आई? हाँ दीदी, आज जीजा का आवे ना, उनका कह दे लिए चले बाजारे अपना सबे के। हाँ, तै सही कहत है। हाँ। हेवा जीजा आइ गएन। कहो सढ़ुआइन, तोहरे दीदी कहाँ गईन? दीदी गई है ना घोपलू के अम्मी खिए दुरदुरिये चबाए। अच्छा। हे जीजा, हमका सबे के आज लिए के चला बाजारे, जब से हम सब आइ गए ना, तू कतौ घुमाया नाई। अच्छा, आवा चला ना, कहाँ हम मना करते हैं। हाँ, चला। चला। हे ढाबा दीदी। हाँ। आज तो चाउमीन, फुल्की, पिज्जा, बर्गर खाए के मजा आइ गया ना। हाँ ढाबा बिट्टी, आज तो बहुत मजा आइ गया। हाँ। हे ढाबा दीदी, हेवा कपड़ा की दुकान, जीजा कहते कपड़ा खरीद दे। हाँ, हे जीजा, हे, चला कपड़ा दिलाई दे। चला। जीजा जल्दी जल्दी आवा। हाँ, आवा, सही चला। भैया, कपड़ा दिखाई दा। कौन कपड़ा दिखाई बहन जी? सूट लेही कि जींस टॉप? लेगी कुर्ते, उहो ब्रांड वाला। अच्छा, लेगी कुर्ती। का भा, बा नाई का? बा, बा, एक से एक ब्रांड वाला है। बस आप सब बैठे, तुरंत दिखावत है। आवा जीजा। बैठे हो भैया, आवा। ला देखाई। अरे, ये अमेरिका वाला ब्रांड है, ला देखाई, ला। ले, आपो देखे, आपो। ला भैया, ला, तू देखा। नहीं, नहीं भैया, इन्हें सबके दिखावा। अरे देखा राजू, तू तो लजात है पता न का। ला देखा। इन्हें सबके दिखाओ, हमका का दिखाओ? हमका ये वाला पसंद है। हमका ये वाला पसंद है। तब ले जब पसंद है तो। भैया, कितने का है हो? ज्यादा ना है भैया, 1500-1500 रुपये बस। 1500-1500? हाँ। अरे यार भैया, इतना ना हाक जाता है। हाँ? अच्छा बताओ कितना देबा? हाँ? यार अबे हम बताई देत, भगाए न दे तू हमका। अरे नहीं राजू, काहे भगाई देब? ग्राहक भगवान समान होते हैं। बताओ, बताओ। अच्छा बताई? हाँ। यार भैया, 500-500 रुपये ले दे दे। अरे भैया, इतना उतना ही कम कर जाता है। हे भैया, हे, देखा, ना तोहार बात, ना हमार बात। 1200-1200 रुपये दे दे, ले जा। हे भैया, 1000-1000 हजार के दे दे। नहीं बहनी, 1000-1000 हजार के ना दे पाउब, बोहनी के पहाड़ है, हमार घाटा लग जाए। ना देबा, जाए फिर। अच्छा, नहीं, नहीं, जिन जा, ऐसे करा, ले जा जाए, जब आप सब कहत हैं तो ले जाए, यहीं लाओ, पैक कर दे। अरे सरवा, इन्हन सड़ुआइनियन तो 2000 रुपये लाई डूबिन। अब का करी, खरीदे के तो पड़बे करे। ला। जीजा, पैसो दा। हाँ, हाँ, देत ही। हाँ, दा भाई, जल्दी पैसो दा। ला भैया। ले लेत गऊ? हाँ। आवा चलत जा। चला। सरवा, आज महीनन दिन बीत गया, अबे तक मखमलवा पैसा ना देहेस। दो तीन बार ओसी हम टोकबो करे, "भैया पैसा दे दे, भैया पैसा दे दे।" लेकिन सरवा कौने दुनिया में उड़ता है, सारे कुछ पता ही नहीं लागत है। रह जा, ये ससुर अब ऐसे ना मानी है। अब भाई हम इनकरे घरे जाता ही और इनकरे घरे जाए से पहले ना जाता ही पुलिस के लगे। पुलिस के लिया के जाब इनकरे घरे ना, तुरता इनकर घर खाली करवाउब। अगर ये ससुर हमका पैसा दइहें ना, हम पैसा लेब ना, काहे से 3000 रुपये से ज्यादा इनकरे घरे के कीमत है। रह जा, अब भाई हम जात ही ससुर, इतना दिन बहुत होइ गए। साहेब, घर यही है, जल्दी से खाली करवा दें। हवलदार। हाँ सर। बुलाओ उनका। खटमल, ओ खटमल। अरे ससुर भाई, मारब एक रहाटा, सही हो जाबा। मखमल नाम है। ठीक है साहब, गलती होइ गई। मखमल, ओ मखमल। का भा साहेब, काहे बुलावत हैं? अरे मैडम जी, तुका नहीं बुलावा जाता है, मखमल बुलावा जाता है, मखमल का। ठीक है साहेब, बुलावत ही। कहो सुनतहा, कहाँ बाटे? हियाँ बताओ। अरे सुनतहा, कहाँ बाटे रे, जल्दी आवा। का भाई? का वहाई न्याय? तू हमसे 3000 रुपया लहा, कहा 4 दिन में दई देब। धीरे धीरे एक महीना बीत गए, अभी तक दहा ना आए। अब जल्दी से अपन घर खाली करा। अरे सेठ, 2-4 दिन का और मोहलत दई दे। मिले तब, लेकिन तोका मोहलत ना है, हवालात मिले, हवालात। और जल्दी से तू घर खाली करा। हे साहेब, आज खातिर और मौका दई दे, बिहान हम एका घर खाली कई देबई। जब आप अही ने, देखी त घर खाली रहे। चला ठीक है, आज खातिर मौका और देवावत ही, लेकिन बिहान घर खाली रहे चाही। अगर आप घर खाली ना रहे ना, तो सीधे ले चलब जेल। ठीक है साहेब। चलो हो। चलें साहेब। का रे, अब का करी? करबा का? जब हम कहत रहे तब तो हमार बात नाहीं माने हा, अब हमसे का पूछत हा? अरे बताई दे का करी, कैसे हमारी इज्जतिये बचे? इतना दाई बतावत चली आऊ है, एक दाई और बताई दे, ये लास्ट बार पूछत ही। एक चीज है जेसे तोहार इज्जत बच सकत है। हाँ बतावा ना। जौन तू कहत रहे किडनिये बेचे के, बेच दे, काम चल जाए। भग पगली, उ तो हम मजाक करत रहे हा। अगर हम आपन किडनिये बेच देबई, कैसे जीबई? हम तो मर जाबे तब। तब एक काम करा, ओधने के हियाँ से भगाई दे, ई मा तोहार भलाई है। अगर उन्हन के भगाई देबई, तब तो हमार और इज्जतिये चली जाए। तब तो एक्कै उपाय है। काऊ? अब हमहिन बचे, हमहू के ले चला कहूँ बेच दा। का रे, तई कैसन बात करते है? अगर हम तोहका बेच देबई, तब तो हमार एकदम से इज्जतिये चली जाए। हाँ, तो फिर उहै करा जौन हम कहत ही, ओधने के हियाँ से भगाई दे। वैसे भी अपने से कल घरो खाली करे का है, पुलिस कह गई है ना। हाँ, तई सही कहते है। चलते ही उन्हन के भगाई देबई। और रही बात अपने सबके, कतौ चल के डेरा डंडी डाल के भीख सीख मांगब। हाँ, ई ठीक है। बुलाओ ओधन के। कहाँ बाटिन उन्हन? ई घर में बाटिन। अच्छा, अच्छा। सढ़ुआइन, हे सढ़ुआइन, अरे, आज के बहरो निकलत हो? का भा जीजा, गएन ओ सब? हाँ, हाँ, गएन तऊ, लेकिन अब तोहार जाए के पारी आइ गई बे। जाए के पारी आइ गया? मतलब? मतलब कि ये सढ़ुआइन, तोहका सबके खियावे पियावे खातिर हमरे घर में कुछ रहि ना गया बाटे। तोहरे दुनू जने के चक्कर में ना हमार घर दुआर गहना गुरिया सब बिचाइ गया। अब हमहिन दुइ जने बचा बाटी, का तू हमहू सब बिचाइ जाइत। नहीं, नहीं जीजा, तू सब जिन बिचा, अगर तू सब बिचाइ जाबा, हम सब दोबारा कहाँ आउब? हाँ, हाँ, सही कहत हूँ, अब जा। ठीक है जीजा, जात ही, लेकिन जब तोहर घर दुआर बन जाए ना, हमका से फिर लिया आया। हाँ, ठीक बा। जीजा, जीजा, दुइ चक्का से आया ना? हाँ, हाँ, दुइ चक्का से ना आए, हम चार चक्का से आउब तोहका सबके लिया जाए। अब जा, जा लेकिन। चला, बैगो लेके चली। हाँ, हाँ, चला। हे भगवान, अइसन हौहार सढ़ुआइन केहू के जिन देहा, मारिन हमका भिखारी बनाइ दिहिन। जेकरे घरे जइहीं, ओका त एकदम कंगाल कइ देइहीं। जात ही जीजा। हाँ, हाँ, खुश रहा। तोरे घर में रह के ना बहुत मजा आ गया। हाँ, ठीक बा। जात ही दीदी। जा दीदी। बहुत खियाऊ। जीजा। हाँ, हाँ, खुश रहा, जा। जात ही दीदी। मारू हमका सबके भिखारी बनाए दू, खुश रह, जा, जा। का लखत हू? चला घर खाली करे और कटोरा सटोरा चली कतौ भीख ऊख मांगी। हाँ, चला। चला। हे तोहरी दुआरिया पे आइल भिखरिया, भूखिया से निकले परान। हे भइया दइ दा गरीबवा के दान, हे भइया दइ दा गरीबवा के दान। ओ दिन रात करत रहे मेहनत मजदूरिया, तबउ नाई भगवान सुने हे मजबूरिया। अइसन विपतिया केहू के ना आवई, ना होई केहू लाचार। हे भइया दइ दा गरीबवा के दान, हे भइया दइ दा गरीबवा के दान।